अरे मोटकी रे, तनी तलिया उलिया देख, कौनो गहकी वहकी आवत है। 2 घंटा से बैठा है, 2 घंटा से, मुला यक्कौ गहकी देखाने नाय अबहीं तक। बोहनी नाय भय बा अबहीं तक बोहनी। कद्दू के बप्पा हो, तहार 2 घंटा में गाँड़ ओध होई गे, हाँ? हियाँ मनई सुबेरा से लइके और 12 बजे राती तक, राती तक बहिनी बैठा रहत है दुकानी पे कि अब नाई तो तब हो सकत है एक्को गहकी अब आई नहीं जाए। एक ठी मनई रहत है कि चिल्लात है कि लइ लियो बर्तन, लइ लियो बर्तन, धनतेरस आइ गे, बढ़िया बढ़िया बर्तन, नया नया बर्तन। और ये चुप मार के मुँह बान्हे चाय पियत है सुड़ुक सुड़ुक कई के। का केवल मेहरारू से, मेहरारू से आर्डर चलइहैं। एका कहत है तलिया ओलिया, मने कि हम यहाँ खड़ी होके गहकी तारी, अपना चुप मार के बैठ के आराम करें। देखा मोटकऊ, आज के दिन, आज के दिन आपन जबान संभालिन के बोलू, बताई देत हई। आज धनतेरस हुए जानू, अब आज के दिन जौन जौन तू करबू तवन पूरा साल होए। आज हमें कुछ अंड वंड बोलबू तो पूरे साल इहे कुल हमका बोलबू, बताई देत हई। और आज संभालिन के बोलू जबान आपन, जानू कि नाय? नाय पे पकड़ के झोटवा सोटवा उखाड़ डारब तहार हम। आवो, आवो, उखाड़ो तो हमार झोंटा, तहार माई देखी केतना दूध पिया है। आवो तू, आवा। खाली बैठे बैठे बाजा से मुँह बजाए लइहैं, धमकी दइहैं हमका, धमकी। हमार कुछ बाल नाय बांका कर सकते हैं, जाने? केवल मुँह ऐसे बजाए ले बाजा ऐसे। हम जानत हई तू केतना डरपोक है। एक तो बहिनी, हमार जेतना गहना गीठी गुड़िया रहा, कुल बहिनी गहना गुड़िया हमार बेच के ए भगवती धरू दुकान खोल ले है। अब गहकी ना आवत है तो हम, हमार कौन गलती बा? हम जाब का कहूँ से गहकी पकड़ के लेके आउब कि चला भैया बाबू हमरे खिया बर्तन खरीदा? काव करी हम, बताओ तनी हमका, काव करे के चाही? एक ठी मनई होत है कि बाहरे खड़ा होई के गहकी बुलावत है। एनका ही देखा, मेहरारू के बहरे खड़ियाई के अपना दुल्हन बन के भीतर बैठा है, दहिजरू के पूते है। मेहरारू का खड़ियाए है गहकी बुलावे के टाइम। और एक बात हमार नोट कइला, कद्दू के बप्पा, जय पैसा, जय रुपया हम देहे हई, पूरा, पूरा रुपया पैसा हमार सूद समेत हमका वापस चाही, बताई देत हई। चाहे तहार बोहनी बट्टा हुए और चाहे ना हुए, जाना कि ना, हमार कुल चाही तो मतलब चाही। काहे से दिवाली के दिने हमका आपन गुरिया गहना कुल पहिरे के है। दिवाली तक, दिवाली तक तुमका हर हाल में ई सारा बर्तन बेचे के है, चाहे जैसे। अब अगर नाई बिकान तो? तो ओका तू जानो, हम का जानी? तहार बिकान या नाई बिकान, ओका कुल का हम नाई जानित। हमार पूरा पैसा हमका चाही, तो मतलब चाही, उहो सूद समेत। एने देखा सुसकहाऊ के, कैसी पूरा बटुरा बैठा है ये, लागत बा बिली में से निकल के आया है, दहिजरू के पूते ये। ना गहकी बोलावे के ना गहकी, इनके बैठे बैठे कुल बर्तन इनके बिक जाए, बड़का सेठ महाजन बन के बैठा है ये। उहे कहावत बा कि बड़े बड़े बहा जाए और गधवा कहे केतना पानी। हाँ बहिनी, बड़े बड़े बैठा माछी मारत हैं। ये काल के मुर्गी पता ना कौन बड़का दादा बना है। पूरा बर्तन पसार के पूरे दुकानी भर में चुप मार के बैठ के चाय का सुड़ुक्का लगावत हैं। लाओ भैया, बलाई गहकिन के, नाई मोटकी हमका जिए नाई दे, अगर हमार बर्तन न बिका तो। भैया बाबू, लइ लियो बर्तन, लइ लियो बर्तन, नया नया बर्तन, चमचमुआ बर्तन। ए कद्दू के बप्पा, यहीं तू जयकारा लगावा चाहे गोहारी लगावा, हम जात हई घरे, जाना कि नाई हमें बैठ के और अपन कान न फोड़वाए पाउब तोहू से। तब बैठी काहे है? जा, जल्दी कर, निकल हमरे घर से, भाग, भाग, हम बेच लेब आपन। तै गुरिया गहना बेच के दे है ना पैसा हमका, तो तोर सूद समेत मिल जाए। जा, जा घर, भाग। चार थरिया खाए के और सूत। मोटकनी, या मोटकी। या मोटकी, बहरवा निकर, देख, आज धनतेरस पे बनवारी सेठ का खरीद के ला हैं। अरे कद्दू के बप्पा, ई का खरीद लायो? अरे मोटकी, आज हमार सारा का सारा बर्तन बिकाई गए। बहुत मुनाफा मिला रे मोटकी, बहुत मुनाफा धनतेरसिया का। तो यही नाते हम सोचन, लावा एक ठी गाड़ी निकाल ली। तू गाड़ी खरीद लाया और हमरे गहनवा गुरियवा का होए? अरे हमार मोटकी, तै गहनवा गुरियवा का चिंता ना कर। अरे मोटकी, तै गहना गुरिया के चिंता फिकर बिल्कुल त्याग दे, त्याग दे। अब ई चिंता कर कि पैसवा धरब कहाँ कूली। आइ गे ना, अब लगन आइ गे, भदराइ गे बा लगनिया। अब आपन फोर व्हीलरवा वहीं पर दइ देबे चलाए खातिर। बुक करब, बुकिंग लेब, बुकिंग दुल्हा उल्हा का। मार के रुपया, मार के रुपया, गड्डी न गड्डी, बोरिया के बोरिया लाए के तोहरे हाथे हम धरब रे मोटकी। आ तहूँ हमेशा खाए खाए करकच बनी रहबे रे मोटकी। आय अपने पास एतना रुपया होइ जाई, एतना कि सोचे के परि जाए कहाँ धरी रुपयवा कुल, जगह ना रहि जाए घर में, जगहिया। फुरे हो बड़े जने। अरे हो बड़की जिज्जी, तहार तो किस्मतिया चमकि गए, चमकि गए धनतेरसिया का। जैसे देवलिया के पहिलवा सबका घरा दुअरवा चमकि जात है, वैसे तहार किस्मतिया चमचमाइ गए। हाँ बड़की जिज्जी, अब तो हमरे लोगन का तू तो भुलाइन जाबू। बढ़िया फोर व्हीलर में बैठ के घूमबू जिज्जी, जापान जाबू, अमेरिका जाबू, लंदन जाबू, बढ़िया यहर वहर घूमबू, शॉपिंग करे जाबू। बड़की जिज्जी, अब तू बदल जाबू बड़की जिज्जी, हमरे सबका नाही याद करबू जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, अब तू सेठाइन बन जाबू, सेठाइन। हाँ बड़की माई लोगन के, केउ सेठान बन जात है तो फिर अपने सखी सहेलर का भुलाई जात है? अरे तो मोटकी, ज्यादा दिन नाई बचा है अपने सबका सेठाए में। अरे अपने सब सेठाई के रिच होइ जावा जाए, रिच। ए कद्दू के बप्पा, रिच माने का होत है? अरे पगलौ, रिच माने धनी होत है, धनी। अपने सबन धनी होइ जावा जाए, बड़ा आदमी बड़का। अरे जी कद्दू के बप्पा, हमरा तो खुशी का ठिकाना नाई है। दौड़ मोटकी दौड़, घरा में से आरती वारती थरिया सजाए जाए के लाव, आरती वारती उतार हमरे गड़िया के। चल रे ललकी दखनाही, आरती वारती थाली जुहाई उहाई के लइके आवा जाए। अरे बड़की जिज्जी, हमरे लोगन के का हुए, कुल तो तोहरा ही हुए। हाँ, नहीं तो हमरे लोगन के थोड़ो ना कुछ हुए। और तहार हुए, जा आरती थाली लावा, मिठाई सिठाई लावा, और जो मन कहे तौन लावा। हमरे लोगन के कौन फायदा है हमें? फोर व्हीलर तहार हुए बहिनी। घूमबू टहरबू यहमा बैठ के तू, बेलसबू तू, हमरे लोगन के का हुए जिज्जी, हमरे लोगन के तो कुछ हुए नाई ना। का बताई हम बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, जाओ अपन आरती वारती उतारो भाई, हमरे लोगन अब चलित है अपने घरे दुआरे। जौन हमरे सबन के बा, हमरे सबन के काम आए, और दूसरे के भाई दूसरहिन के काम आए। हाँ बड़की जिज्जी, अब जाए दो हमरे लोगन का। अरे जा ललकी दखिनाही, तोरे लोग गजब सोचती हउ बहिनी, ई हमार तहार का हुए? अरे ई कहा आपन हुए आपन। तोहने हमार जान परान हया, तो जौन हमार हुए, तौन तोहार हुए। मोर फोर व्हीलर, तोर फोर व्हीलर, मोर घर दुआर, तोर घर दुआर। तो मोटका, तहार मनसेधू, ओन्ने के मनसेधू। काउ कहा कद्दू के बप्पा? अरे मोटकी, मजाक करत हई। जा थारी वारी लेके आ जल्दी से। सही कद्दू के बप्पा, बहुत मस्त गाड़ी है, बहुतै मस्त गाड़ी है कहत हई। ए कलर के गड़िया हमका बहुतै, बहुतै नीक लागत है। ए बड़े जने, बड़की जिज्जी आरती उतार ले ना, तब लइके हमरे सबका बैठाए घुमाए लावा। हाँ बड़े जने, हमरे लोगन का कहिया नसीबिये में नाय भय, इतनी बड़ी गाड़ी में बैठे का। हाँ तो बड़े जने, हमहू के बैठाए देव। हाँ तो मोटकी, घूमे के बा तो जल्दी जल्दी आरतिया वारतिया उतार, चल ले चल सबका बैठाए घुमाई, तोरे सभे के ले चली बैठाए के घुमाई। हाँ कद्दू के बप्पा, उतारित है। ओम जय गाड़ी मैया, प्रभु जय गाड़ी मैया। जैसे आयु हमरे घरे, वैसे किहू बरकत, मैया वैसे किहू बरकत। हमरे लोगन का जल्दी से, हमरे लोगन का जल्दी से रिच पिच कई डारो, मैया रिच पिच कई डारो। ओम जय गाड़ी मैया। ओम जय गाड़ी।